सालो, पुलिस से गद्दारी। साहेब। हाँ। चिकनवा बहुत महकत है। ले लो, चलो। ई वाली में बा साहेब। ले लो, चलो। इसको पी गया साला। तुमका कवन कमी रही सारे, हमरे खवाई पियाई में जौन तू ये तेरा काम कइ जाए, जोखा सारे। और करबे चोर कटई? हाँ? का रे? तै के है रे? अरे दादा, बेटौना के मारा था का? करबे? सारे जवन काम करता है, मारे परबे करी। चोर कटई करी है, मार न खाई है सार। तू छुड़ावता है, पूछा था यहाँ। तू का गागर मार सारे। अरे यार, हम छोड़वाई ना रहे, देखे तो आज मजा आवत रही, हम कहे मजे ले ली तनी। अरे, अरे दादा, छोड़ दे। अरे दादा, अरे, अरे दादा, रहा दे, का कइ डाया है? अरे का कइ डाया? अरे, अरे दादा, अरे मार दो, एकदम उधाइन का, का? मार दो सारे, जवन काम करता है, इनका हम मारिन जाऊ। का भवा, का ऐसा काम कइ डाइस? कवन काम तोसे बताई हम, ई सार कितना गलत काम कइ डाया है। हमरे खवाई पियाई पहिराई में के सारे कौन कमी छूटी है, बतावा, इतना नीक पहिरावा और हम जवानी में बुढ़ाई गए। हैं? तब अब सारी देखा पूरा लइ गया, हमार पूंजी नाश कइ डाइस। यार, बहुत गलत काम कइ डाया यार। दादा अपन गहना गुरिया रखे रहे तो उनके बेच के खाए पी डाया। ए भैया, ए, गलत लाइन पकड़ लिया हो। कौन गहना? गहना तो हम कब के बेच के दारू पी जाए, समझा? बोकरी रही सरवा लइ गया बेच जाई तो कहाँ सा? का हो, सब बेच डाया? नहीं यार, एक ही बचे, तीन ही बचा है ना बाबू। अबे सार, बहुत 300 लोग जा दिया है, बगल में। अरे। हाथ पे के साथ। अरे। हाँ, सारे यार। अब सबसे बड़ी बात ई सुना। हाँ। सार बेचिस मान ला खाए पिए के सामान लाए होत, हाँ? अपने देही में एकरे सारे कुल लागत, ई सार गवा पूरा सिंगार सामान उठा के ले आया है। जो कहा सार। ठीक है। अरे यार, हम का बताई तुका यार, कल चौराहे जात रहे, एक लड़की मिली, करिया मार के चले गए यार। तू सोचा कितना बुरा लाग होई। हमका काहे बुरा लागी यार, हम तो गोर रहे। हाँ? तो बाबू तू सोचा, हमें करिया कही तो हमें कितना बुरा लाग होई। अरे सार करिया, देखा सारे शरीर झुरान जात के सारा ओकर। अरे दादा, छोड़ा। ई नहीं कि खा पिया सारे शरीर जब सही होई, खुदा सही देखा बा, तो खा सार। बाबू, लड़कियन खाली मुंह देखा दिन। मुंह देखा थे तो मुंह हम सारे मुंह लगा ले, तो जैसे में का पकड़ बीच में कहा जाएगा, भाई साहब तो मारी सारे हम। अरे रहा दे दादा। चल बे भाग चल, नहीं यार, हमें मरबे करी है। ये मारा भाई के, खोपड़ी सनका दिया सार, कहाँ जाबे आवा? तुहार हम बताई थे। रुको जी, रुको, रुको। ये होता है। चल, एक बात ये बताओ। हाँ। 10 रुपये किरीमी बरे ते बोकरी बेच डाया यार। अबे बे रोहित, तो चूतिया हस का बे? बंदरिया हस लड़की कल हमका करिया बोल के चली गए है। बात हमरे ईगो पे आ गई है भाई। 2000 के मेकअप कलेक्शन लाए ही, रातों रात गोर हो, रातों रात। कौनो लड़की अब करिया बोले, भले शरीर झींटा हंसिया है, मगर मुंह पूरा बदरिया से एकदम चमकत रहे, लाल लाल। अच्छा, हमका एक बात ही बताओ बे। हाँ। जब 2000 के ते मेकअप सामान लाए बाटे, तो बोकरिया कितने के बेचे रहे? 4500 की बोकरी बेची है, साढ़े चार। पैसा और बचा हुई ना? 25 रुपया पॉकेट में रखे ही, अब हमका हल्के में ना ले भाई। एक काम करा, अब चल पार्टी करा जाए। ए राई भग, पागल है का बे? बाबू ने बड़ा खतरनाक है, मार डरी है, मार सारे। तुमका हियाँ बचा के लाया है कि मरवा के लाया? अच्छा, हियाँ पहले हम तोका बतावत है। हाँ। तोर अकेला खर्चा ना होई। फिर? हम सबने खर्चा करबे। नया साल आवे वाला है ना, वही पार्टी कहाते हैं। हाँ भाई, हैप्पी न्यू ईयर ना? हाँ। मजा आई। हाँ। मुर्गा। हाँ। मजा आई। मगर एक काम करा। हाँ। सुशीलो क बुला ला। चल, बुला लेवा जाए ना, एक दो जने का। चल, चल। अब भाई, ये कौनो जान ना पावे, मैदान में चल के बनावा जाए। पता नहीं कौन मेर गुटखा पान खाए थूके, सारा छिट्टा गाड़ी के ऊपर आवत। भाई, हैप्पी न्यू ईयर। अरे, अरे पगलान है का यार एकदम, आज कहाँ हैप्पी न्यू ईयर आए? आज तो साल के आखिरी दिन है, कल है। हाँ। ए भाई, सुशील भाई। हाँ, तब जेकरे पास रहा तो पार्टी उटी करत है अपन, आज पार्टी के दिन है। हाँ, वही बेरे तो कहा रहे बुलावा है। हाँ। हाँ। सब मिल के पैसा लगा के पार्टी करा जाए, चला। हाँ, चला ठीक बा, लेकिन हमरे पास पैसा नहीं है, हम चावल और अपने घर से मसाला ले लिए। ए, नहीं भाई, नहीं यार। अरे यार, हो जाई भाई। अरे यार, तू टेंशन जिन ले, आज तोहरे पास है, तू खवाए देना, हमरे पास कल रही, हम खवाए देना। हाँ। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे कल ना होई तोहरे पास तो यार। अरे रही यार, कैसे ना? अरे यार, पक्का ना? हाँ। चलो, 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 चलो। चावल वावल लेके आवा। चलो, चावल मसाला हमार रही। चलो। तीन चार खोरम तो हो ही जाता है। पूरा व्यवस्था के साथ। शांति मार्ग चला। चल जल्दी सामान निकाल फटाफट, हम व्यवस्था बनावत ही। हम लकड़ी लेके आवत हई। लकड़ी कहाँ लेके आवत सारे तो? का का लाया है, निकाला। या चावल लाई, धनिया लाई, मसाला लाई, एक नंबर। देखी कौन वाला चावल लाया? अरे यार, महीन वाला चावल है भाई, देख। हाँ यार, बढ़िया तो है। ला भैया, महू देखी फिर। सारे नहीं ते कच्चा ही चबाई डबा। चुरई दे रहन कम से कम। ओरी सार यार। हल्दी और नमक कम है। तब गोहे में गिर पड़ा। ए भाई, अन्न के अपमान ना करा। ए भाई, ए, काहे तू घिनात है? अन्न के अनादर नहीं किया जात। अन्न का अनादर नहीं, सारे टट्टी लाग गए मुँह में। टट्टिया। का सारे गोहे में गिर के मुँह में लगा दी सार। तू ही तो मारा है यार। बार बार मारा था, हाँ। चल बे, बार कायदे से। जा तो चिकन लेके आ फटक भाग। ले बे, तै का निहुराहस? फटाफट। चिकन आ गया भैया, ला। आ गया ना? हाँ, रख दे। ई का भैया? अरे मसाला है सारे। मसाला ना, चुरैया, झूठ बोला था। हाँ, सारे हाँ, यार। मसाला टेक। अरे। यो! हट बे। हट, मार डाला, फोड़ दा। ये हमरे घर से लाई, भाग। अरे भैया, भाई। ए, ए, एका ना खा। काहे? ई चखना बरे हो जाई, चखना बरे। चखना बरे तो हो जाई, मगर दरुइया कहाँ बा बे? नहीं, नहीं, नहीं। हमरे बाबू बता रहे हैं ना, बहुत खतरनाक, हमरे बाबू हम मार डालिए, हम ना लाऊ। तब हो, सुखा ही का? अरे यार सुना, आज तू खर्चा कइ द्या, कल हम दोनों जने खर्चा कइ देबे। अब कल ना खर्चा कर, बताओ। अरे यार, कहे पक्का खर्चा करब की? ठीक है। जा लेके आवा, जा। हम ही जाई लेके आवा। हाँ यार, पैसा जा तो लेके ले आवा। तो जाबे ना, हम सब ये व्यवस्था देखत है बे। देख बहरवा गया बर गए खसाव सारे। ये यार चुरैया जा देख चला है मसाला के चक्कर में। आह। कस यार, सूंघे से जब मार चाहत चली जाती है। छोड़ब ना सालेन का एको का आज, बिना साहेब से प्रमोशन करवाए मानब ना। आज प्रमोशन करवाए के रहब। कस यार, वह कौनो के लइके आवत है। अरे, ई के का लइके चला आवत है यार? बराबर तीन जने खाए खाइए नहीं, ससुरवा चौथवा लइके चला आवत बा। आवा सरऊ। कब यही बताओ, तोका हम दारू ले भेज रहे कि पगहा ले भेज रहे बे? कौन पगहा भैया? सारे कहा था पैसा नहीं है, आपके आपो आया है, एक हाथ पगहा लेके आया है। का सो तू के है हो? हम पुलिस है, पुलिस। आज साहेब से प्रमोशन करवाए के रहा, अब मिल गया। का संभारी यार, बहुत देश की जिम्मेदारी है। चल। तू कौन पुलिस है भैया, पूरा टेढ़ बा। चल, आज प्रमोशन हो पहले जाएगा। हमार बात सुना, हमका बहकावा ना। कुल तीन जने खाना बना है, तू चौथा ही आ गया। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। अरे, कौन असरवा मारी रे? बाबू हमरे इतना खतरनाक है, तो ऐसे गुस्सा थे, पुलिस को डराते। अरे साहेब, साहेब, साहेब! क्या हुआ? अरे, कहाँ पिछड़ गए हैं साहेब? बहुत मारिस, बहुत मारिस साहेब। अरे यार, तन मेहरारू फोन आइ रहन यार। अरे साहेब, तू मेहरारू में रह जाबे, जौन ठेकवा से दरुइया लेके आए ना, वही ना दुई ठी और पियत है, और तू हमार बंदूकिया ले आ। ले बंदूक, चलो। चला, सारन के छोड़ब ना। साहेब, तोहका आपन कपड़वा धोआवे के रहन, हमार कह देवा दे हा। अरे यार, गलती से चला गा। गलती से। हे, हाँ? पीबे करबे, खाबो करबे यार। खाए गए भाई, चुप रहा है तो ही मुँह मार पाग से थी। सारे नहीं। उठ जा। देखे नहीं, गोहनम गिर पड़ा हो। ए। यार, तुमने कैसे किया था? तो चढ़त या हमें चढ़ते नहीं है। चढ़ी यार अजय भाई, तू टेंशन एक पैसा न ले यार। चढ़ी, दुई बोतल और मंगाओ सारी, जौन होई देखा जाए। अरे भाई, टेंशन से नहीं चढ़त यहाँ। टेंशन पैसा हमार खर्चा होता है। चार बोतल मंगा। चार, तै बे चुप, अब हम मारब सारे तोहका। ए, अजय भाई, हाँ। दो ठे सिगरेट मंगावा यार। अब नहीं मारब बोले तो हट्टा मत मुड़े पे। ज्यादा बोलबे तब। अरे साहब, इनका बहुत मारा है, इनका ऐसी ऐसी जगह मार दिया कि मेहररुओ घरे में ना दिखाई पावे। साले पुलिस से छेड़खानी करेगा आज के बाद। इनका ज्यादा मारा साहब, इनके घर से कुछ नहीं आया। ये क्या करता है साहब? लोडे नहीं होते हैं। अरे तो हथवा नहीं न का साहब, तू निकल सालो इधर से। निकल, निकल इधर, पुलिस से चल। ए, दारू रख, दारू रख, रख दारू। डरता नहीं सालो, पुलिस से गद्दारी। साहेब। हाँ। चिकनवा बहुत महकत है। ले ले, चलो। दरुइया देख ले, वो ले ले। ई वाली में बा साहेब। ले ले, चलो। इसको पी गया साला। अब अपन लोग हैप्पी न्यू ईयर मनाएंगे दूसरे के दम पर। हैप्पी न्यू ईयर साहेब, हैप्पी न्यू ईयर। हेलो भाई लोग, वीडियो पसंद आए हो भैया तो लाइक और ज्यादा से ज्यादा शेयर करें। जे चैनल पे नया हो सब्सक्राइब कर ले भैया, और जौन आपका पार्ट अच्छा लागे वीडियो में ओका कमेंट जरूर कई बतावें।